हाँ, हाँ, हाँ। ठीक है। ठीक, हे काका, हे काका। हाँ बेटवा। देखत है? एक्कै दिन के चार चार कार्ड आइ बा। अरे यार, एनहू सबे जवन है, एक्कै डेटिया जवन है, चार चार कार्ड ठेल दीने। ये बताओ, अलग अलग डेट में चीरे में कितना मजा आवत, बताओ। अरे यार, एहमे खाली उहै पूड़ी, सब्जी और रोटी होए। एहमे दाल, चावल, सब्जी होए। ई कुछ ठीक लागत आहे, जाने? ई कुछ ठीक लागत आहे। एहमे पूड़ी, सब्जी, दाल, चावल और पापड़ और पनीर के सब्जी होए। अच्छा, अच्छा। ई बेटवा थोड़ा वीआईपी कार्ड लागत, जब देखे में इतना वीआईपी है, आइटम कितना बढ़िया होए। सही कहत है। एहमे हमरे अंदाज से होए गाजर के हलुआ, शाही पनीर, मटर पनीर, और का कहत हैं, छोला भटूरा और आइसक्रीम। जाने बेटवा, हाँ। एहमे हम चला जात ही, ओहमे तू चला जाया। ठीक है, एहमे हम चला जाते ही, ओहमे तू चला जाए, ठीक है, ओहमे तू चला जाए, एहमे हम चला जाए। हाँ, ठीक है, जा, एहमे चीरे मार मजा आए।